भौजी, बहुत जुआँ हमरे काटत बाटे, तनी हेर दे तू। अरे बुधला बिट्टी, बैठा हमरे अगवा, हम तोरे हेर दी जुआँ ना। बहुत खजुआत बाटे। अरे बुधला बिट्टी, हटा, हटा लिया, हम हेरत तो हई। ठीक है भौजी, हम हटा लेते हैं, तो हमरे बहुत काटत बाटे, हमरे रहाइश नाई बा। अरे मोरी माई हो, अरे मोरे दादा हो, अरे गुठला बिट्टी। आँख का कुचर कुचर बाल बाटे झउआ, बलमा हो ले आवता तेल गमकउआ। ए नंदऊ हो ले आवतो तेल गमकउआ। आँख करे कुचर कुचर बाल बाटे झउआ, भौजी हो लाया जे तू तेल गमकउआ। आई गुठला बिट्टी, नंद भौजाई का मार गाय गाय हंसत बहाय देत यहाँ। अरे कुछ ना छोटकी भौजी, हमरे भौजी बहुत मजाक करत ही, भैया हंसत रहे दुनो जनी। अरे गुठला बिट्टी, तोका नंद भौजाई देख के लगबे ना करते कि नंद भौजाई और दुनो जनी केतना पटरी खात है। अरे बहिनी, का तोरे नंद भौजाई नहीं पटरी खात का? अरे ललका बहिनी, पूछा जिन, हमार नंद जौन डाइन बाटे कि कौनो कामे नहीं करते अढ़ाई दिया तो। अरे चटकीला बहिनी, हमारे तो गुठला बिट्टी बहुत काम करत ही, जो हंसे कही दे उहे करत ही दौड़ दौड़। अरे ललका बहिनी, तोहार नंद तो बहुत बढ़िया बाटिन बहिनी, हमारे जैसे डाइन बाटे। अरे चटकीला भौजी, अबहीं बोला तो तोका खराब लागे, जब तू अपने नंदिया के ना मानत जानत हबू तो तोका का माने जाने? हाँ? अरे गुठला बिट्टी, ई कैसे उल्टा बोलती बाटू? काहे ना मानत जानब, लेकिन उ हमका खुद ही नहीं मानते जानत, हम ओका का माने जाने? अरे चटकीला भौजी, देखा हमरे भौजी अरे हमका कितना मयात ही, आ हमरे भौजी हमका सबका मयात ही, तो हम अपने भौजी को मयाइत है, आ जब तू अपने नंदिया को मयाबू, तोहर नंदिया तुहू का मयाए। जाने चटकीला भौजी, जब तू अपने नंदिया को पूछबे न करबू, तो कितना तोका मयाए? अच्छा, ढेर नंद भौजाई हमको प्रवचन जिन सुनावा, समझी कि नहीं? तोहार प्रवचन नहीं सुनाया बाटे यहाँ हम। अरे चटकीला भौजी, जब नहीं सुनाया तो का करे खड़ी यहाँ? जा तू रही के तोका बुलाया करम का? हाँ, जा तो ये का तो लगा खड़ी रहे का? अरे ये नंद भौजाई हमको प्रवचन सुनावती बाटे। देखू ललका भौजी, कैसे चटकीला भौजी खिसियाई है। अरे अपना नंद का मनबे जानब न करिए तो नंदिया इनका नंदी कितना मयाए, बड़ी आई यहाँ। अरे गुठला बिट्टी, भले इनका झरियाओ, बहुत बढ़िया करू। अब दोबारा अपने घरे आइए नहीं। अरे ललका भौजी, अब बहुत हमरे जुआँ हेर देबू, चल अब काम वाम कर ली जाए, नहीं बड़की भौजी अकेले करत होइहैं, बेचारा परेशान होत होइहैं। हाँ गुठला बिट्टी, चलावा, चली, चला। अरे मोरी माई हो, अरे मोरे दादा हो, करिहइया पिराए लाग बहारत बहारत। अरे मुंगली रे माई मुंगली, करिहइया के पिरवा से मुंगली, मोरे अगवा पिराई मोरा पिछवा। अरे मोरी माई हो, अरे मुंगली रे माई मुंगली, हमर गोड़वा पिराए मोरा हथवा। अरे भौजी, ला हम बहार दे, छोड़ हटा, ला हम बहारी। अरे गुठला बिट्टी रहे दिया, अब हम बहार ले रही। अरे मोर प्यारी भौजी, अच्छी भौजी, ला हम बहार दी भौजी। अच्छा, मोर ढेर का मस्का जिन लगावा, रह दिया, हम बहार देबे। साची कहे मोरे आवन से उनके अंगना में आइल बहार भौजी, भौजी। अरे मोर प्यारी भौजी, अच्छी भौजी, ला हम बहार दी भौजी, ला। हाँ ना, लिया गुठला बिट्टी, जब इतना चरावी कर दिया, लिया बहारा तुम्हें। अरे भौजी, तू खड़ी रहा, हम बहारत बाटे। अरे गुठला बिट्टी, हम खड़ी नहीं है, बहारा। अरे बहिनी, अरे, जय दिन हमरे गुठला बिट्टी आए, तय दिन हमारे सबके टाल बूत करत यहाँ आते छोर छोर, जौने दिन बियाह हो जाए, वह दिन हमारा घर सून हो जाए। अरे भौजी, हम बहारत है, तू जा दूसरा काम करा। अरे गुठला बिट्टी, जा कहीं, जा कहीं दूसरा काम करे हम। अरे मोर दीदी, हम कहा तही, गुठला बिट्टी के बियाह शादी करे लायक होई हैं, पढ़ लिख ले हैं, गुनो सहूर सीख ले हैं। अब वह चला कहा जाए, बिट्टी के बियाह हुआ कहीं दे। अरे ललका, कहा तो सही बाटू। अब वही कहा जावे तो हमारे जना बिगड़ ले। अरे मोर दीदी, एक दाईं कह के तो देखा, अजान कहीं दे। अच्छा ठीक है ललका, जब इतना कहा दिया, आवा दिया, बूढ़ा माई खाना खाए तो ऐसे कही थे। अरे भौजी, तू काहे खाना बनवत बाटू? ला हम बनवत ही। अरे गुठला बिट्टी, तू रहा दिया, हम बनवत बाटे। अरे भौजी, कहा तू हटा तो हम बना दिए तही, का जानी का परेशान हो तू? जा तू आराम कर, रहा दिया, हम बना दिए तही। अरे मोटका दीदी, गुठला बिट्टी बना जा दिया, खाना बनवा दिया। चला हम तो देखी बूढ़ा माई कहाँ है, उनसे बात करा जा, देखी का थी कि नहीं। अरे गुठला बिट्टी, आओ बनवा, हम जात बाटे। ठीक है भौजी, जा तू आराम करा, हम बनवत हई। अरे मोटका दीदी, का तू नहीं? अरे ललकी, हमरे बहुत देर लागत बाटे। अब ये कुछ बोलबो करबू, खड़े रहबू, का करे आई हमरे लगे? हाँ, अरे अम्मा, हम कहत रही, गुठला बिट्टी के गुनो सहूर सीख ले हैं, पढ़ी लिख ले हैं, उनके देखो के बियाह कर दिन जाते। अरे तो मोटका बतइयो, घरे या पैसा कौड़ी करे बरे वही बियाह हुआ। अरे अम्मा, हम कहा। अरे ये मोटका दीदी, कह दिया हाँ, हम कह दियो नहीं मेरे पतरे जैसे पाए हुए कह दिए हुए। हाँ मोटका दीदी, ददिया जन कहती है, सही कहती है, करे तो अपने सबे के है, का दूसरे करे के बाटे? का बा मोटका बतइयो, काहे बोलत नहीं आया है? अरे मोटका बतइयो, कहत तो बाटू, इतना हारी लड़कियाँ कहाँ मिले वही? अरे अम्मा, अम्मा हमें बता रही अच्छी लड़कियाँ बाटे, पढ़े लिखे हैं, नौकरी चाकरी करत बाटे, हम तो कहत रहे शादी कर दी। अरे मोटका बतइयो, करे के तुहिन तीन जनी के है, चाहे अबहीं करा, चाहे बाद में करा। अरे सासू अम्मा, मोटका दीदी सही कहत बाटी, गुठला बिट्टी पढ़ी लिख ले हैं, गुनो सहूर सीखे हैं, और देखा अपने भौजाई में हिल मिल के रहबो करत ही, जहाँ जइहे वो अच्छे से रहिए, नाक ना कटइहे तोहार। उ तो भैया हमार गुठला बिटिया बहुत समझदार बाटी, देखा भौजाई में कितना मिल के रहत ही। सब जनी कुछ करत रहत हो, तो छोड़ के करे लागत ही। लो भौजी, हम ई काम कइ दी, ला भौजी, कमवा हम कइ देई। तो ये है अम्मा, हमार गुठला बिट्टी बहुत अच्छी बाटी, छोड़ के जौन करवा करे लागत ही। अरे मोरे अम्मा, अरे मोरे भौजी, हम ना जाबे। अरे मोरे गुड़ुई, अरे मोरे बिटिया, अब हम का के खाना पनिया दे रे मोरे बिटिया। अरे मोरे अम्मा, अरे मोरे अम्मा, अरे मोरे गुठला बिट्टी, अब हम का सबके हथवा छोड़ छोड़ के करे टहलिया, अरे मोरे बिट्टी, अरे मोरे मोटका भौजी, अरे मोरे भौजी, अरे मोरे गुठला बिट्टी, अरे मोरे बिट्टी, अरे मोरे ललका भौजी, अरे आयो आयो, अरे मोरे गुड़ुई, अरे मोरे रानिया, हमको छोड़ के चले जात बाटू। अरे मोरे अम्मा, अरे मोरे माई, अरे मोरे गुठला बिट्टी, अब जिन रोवा नहीं त मूड़ पिराए लागे। अरे मोरे दखिना भौजी, अब तोहर टहलिया के करे भौजी? एक ऐसी घड़ी आई है, मिलन है जुदाई है। अरे मोरे रनिया, हमका छोड़ के चले जात बाटू, अरे मोरे रनिया। अरे अम्मा, विदा करा, देर होत बा। जा बिटिया, अच्छे से रहो बिटिया अपने ससुरे में।